कि चाहे मेहरारू हमार भैया आ जा, नहीं बाहर ले जा खड़ी के, तो हमार फ्रिज नहीं, हमार जहाँ रही, वहीं खड़ी के देबा। बाबू, एका देखा था, एका सारे के मेहरारू कोनो इज्जत नहीं ना। जब हमरे बियाह के फ्रिज मिल रही ही, तो हम सब जने यहाँ जमाए रहे ने, बाप, दादा, चाचा, सब। यहाँ तक कि गाँव वाले कहा, "भैया, खोवा रखे का है?" "हाँ भैया, ले जा, ले जा, रख दे।" खोवा ठा ठा से सब भर भर के खराब पड़ डाइन हमार। और इनके सब जने के बियाह मिली है, तो एक लग जाए के अंदर घुसरो आए हैं, "ले आ, तोहार मेहरारू अकेले पी ली बस, और केहू चाहे पी चाहे नाही।" ले चले, यहू बाहरे लगाओ, कि तो खराब होई, कि तो बची। ए भैया, ए, ई का करता हो? का हो? ई फ्रिज बाहरे जाई? ना, ई फ्रिज काहे बाहर जाई? हमार मेहरारू दू दिन नैहरे का गया, तू घर खोद भी लगा दे यार। खोद भी का बे? दू दिन से हमार फ्रिज खराब हो गया, मेहरारू हमार गरम पानी पी पी कल हुई पूरी। तो हम का करी यार, हम कुछ नहीं जानी, हमार फ्रिज बाहर ना जाई। जा विटामिन सी गोली ला के दे, अपन खून को गोर करा। विटामिन सी गोली कहाँ से ला के दे? पैसा रखे इसका। हाँ, हम नहीं जाने तो कमा धमा, लेकिन हमार फ्रिज बाहर ना निकाल, हमार मेहरारू बिगड़ी कि नहीं हमका। रोक नहीं, का बाहरे निकाल बे, हम पानी पिए के रहा था, तोरे कमा में हम बार बार थोड़ी। अरे यार, तो का चाहता, हमार मेहरारू कल हुई जाएगा। नहीं, हमार फ्रिज ही रही, चला, हम नहीं जाने। निकार बे, हमार सबके जरूरत पड़त, अम्मी बाबू और सब एमा पी हैं। हाँ। तोरे घर में केहू बार बार नाई कमरा मा। तो अम्मा बाबू बड़का लगा के रखे हैं। जब से बियाह भाई एको लोटा पानी पूछा, दोनों प्राणी नहीं पूछते। हमार मेहरारू दू दिन नैहरे चली गया है, अगर हम एक लोटा पानी नहीं दे तो पानी ना पावे। पूछी यार, जब हमार फ्रिज दू दिन से गड़बड़ा, कहाँ से पूछी हम? अरे तो तू दू दिन कहाँ से पिया था पानी? समुद्र से पिया का? वही नलका जहाँ तू पिया, वही तू पूछे के चाहिए। पूछे के चाहिए का सारे, उ गरम पानी पिया पिया अम्मी बाबू करिया करी बे? हाँ? बड़ा अम्मा बाबू को तो वो मया है कि करिया हो, टेंशन आप पिया था, मर जात, लेकिन एक लोटा पानी ना दे तू। बस आवत है, फ्रिज मार खाली के दे बस, मार रखा। अरे नहीं, एक सारे हम खराब करे, के बाहर लेके। के कहा, फ्रिज मार एक इंच ना हिली, एक इंच ना जाई, हमका मिली है, हमरे कमरा में रही। हाँ, तोहरे कमरा में रही की? लाल छुरी देके तरवा। हाँ, हाँ, हमरे कमरा में रही। छुरी उरी नहीं, समझ ले, फ्रिज नहीं, मार मेहरारू बाटे, हाथ लगा दे, आज एकदम छोट बड़ा के लिहाज से भूल जा, छोड़ दे एकदम। हर सारे मेहर गुल्लमा बन गया सारे, बियाह होइगा तो? नहीं, तोहरे बड़े दिन है का? चाहे जौन बना हो, चाहे मेहर गुल्लमा, लेकिन हमार फ्रिज ना जाई। कैसे ना जाई बे? तो सारे खाली मेहरारू सिखाए पढ़ाए में लाग हस? नहीं, नहीं, ठीक है, हम जाते हैं, बाबू को बुला के लावा, हमार फ्रिज हाथ लगा, देखा फैसला बाबू ही करिए, तबाही हटी है। हाँ, हाँ, जा, हमार नाश करे, हाँ, जा बुला के ला, जौन कर, हाँ। करे, चला। नहीं, पहले कर, थोड़ा सा दूर, दूर बैठा, फ्रिज में हाथ लगा, हम जाते बुला के लावा। हाँ, जा बुला के लेके आओ। हाँ। चली देखी, पूर्णवासी भैया हमरे बीमार रहन, बैठे रहू, पुरनिया मनई होइ गए। अहुरा है का? ए पूर्णवासी भैया, का हाल है हो? हाँ भैया, आओ बैठा। बैठे तो ठीक है, हाँ। कैसे निखरहरवा पहुड़ गया भाई? कुछ ना, ऐसे आराम करत है। चला, और सब ठीक ठाक है? सब ठीक ठाक है। तोहरे घरे मा? अरे, सब ठीक है। वो सुने हैं तबीयत ज्यादा खराब हो गई रही, मिले नहीं आ पाए भैया। हाँ, मामा से भैया गए रहे, दवाइया लेके आए हैं, आराम भा है कुछ। हाँ, ये तो ठीक है, लेकिन सुई वुई कायदे से लगवाया है कि नहीं, नहीं? चुप रहा भाई, सुई से हमको देखे इतनी डर लागत है। जा राजू, बुढ़ाए गया यार, तोरे जिंदगी भी डरे लगी सुई देख के। नान नान के देला सारे सुई लगवाए लगवाए चुपचाप चला आवत है। बुढ़ाई हुए जराबे ऐसे। अरे सुई उई लगाए से सही रहा था, कहीं दवाई सवाई जल्दी काम करा था। अरे अमावस भैया, ई सब छोड़ा, तू अपने आवाजिया में ठीक गनवा गा देता तो जितनी हमार है ना बीमरिया सब गायब हो जाता है। अरे पूर्णवासी भैया, तू समझत नहीं यहाँ, अब आवाजे में ऊ दम नहीं रह गया है, जौन तू सोचत रहा, ऊ होइ ना पाई कायदे के। अरे सुनावा, तेल लगवाई ना करावा। अरे, हाले आप जब जिद करते हैं, सुना फिर। सुनावा। लाओ, सुरती उरती रहे है। ई बीमारियां में सारी सब छूट गवा, जौन घरे में है ना, गदेलवन डॉक्टरवा कहत रहे सब छोड़ दे, ई हम छोड़ दी ना। नहीं, नहीं, बहुत सही करा। अब तू सुने के रहा तो जो कहा रहा सुन ले आज। अरे यार बाबू, हमरे पता नहीं कहाँ हेराइ गए, अगर ना मिले ना, ऐसे लौट गए तो उनका फोरिन फाड़ दो, यहू जान लेंगे फिर। अरे लैला जोधिया के राज मोरी रानी लेकिन। वाह अमावस भैया, वाह। अरे कव्वाली फनवाए हवा हवा चिल्लात भाई। पहिया तो गाया अमावस भैया। हाँ, आगे सुना। हाँ, और सुनावा। लैला जोधिया के राज मोरी रानी लेकिन अखिया के हमरे अंजोर जिन मांगा, लैला जोधिया के राज मोरी रानी लेकिन अखिया के हमरे अंजोर जिन मांगा। ऐदा भरत के तू राज मोरी रानी लेकिन राम जी के हमरे वनवास जिन मांगा। ए बाबू, ए, तू हियाँ गौनई फांदे हा, हुआँ चल के बड़के का देख ले, नहीं मार बिथराई दे, आज छोट बड़ा सब भूल जाबे। तो सारे काहे ना करमान है ते? हमार फ्रिज कमरा से निकाल के मुँह घेर्रावत बहावत हैं। तो तोर सारे फ्रिज का हो गए, तो खा सारे। हमरे घेर्रावत बहावत हैं। हाँ? अरे तो ओकर फ्रिज के का हो गए, तो बहावत है जौने मुँह। वो आपन जा उनसे चल के पूछा, उनका बतावा, नहीं फिर आज समझ ले एकदम अनर्थ हो जाई। चला, चल भाई, अब पुनवासी भैया, देखा था सारे लड़के के रेल देख, दफा निकल गए। हाँ बाबू, और देख लिया, देखा कहाँ से ले आए, घेर्रा के कहाँ लाके खड़ी करे हैं यहाँ, और फालतू हमसे झगड़ता हुआ है। का है रे सारे के यार, हाँ, तो हमेशा तू सब लड़ाई झंझट फांदे रहा सारे। बाबू, तू पहले सही सही फैसला करावा। जब हमार फ्रिज आए रही तो सबने पूरा हक जमाए रहा ओमा, और इनके फ्रिज आई गया तो कुछ ना हक नहीं का, ये अपन अंदर घुसे रहे हैं घरे में। अरे तो सारे कुल मिला एक फ्रिज हवे भाई, तो का करबे ओका? बाहरे धरी रही ही। अब जरूरत पड़ गया है, वो बिगड़ गया है, एक सारे निकाल ना, बाहरे रख लिया। नाही बाबू, फ्रिज बाहर ना जाई, बल्कि हमार मेहरारू बाहर खड़ी कर दे, हमका चली, लेकिन हमार अगर फ्रिज बाहर जाई तो हमसे बर्दाश्त ना होई। देखत आए का बाबू, सारे पलटू राम का तुरंते पलट के साथ। नहीं, पलटू वलटू राम नहीं, हमार फ्रिज ना जाई, बल्कि चाहे मेहरारू हमार भैया आ जा, नहीं बाहर ले जा खड़ी के, तो हमार फ्रिज नहीं, हमार जहाँ रही, वहीं खड़ी के जाए। बाबू, एका देखत आए का सारे मेहरारू कोनो इज्जत नहीं है। अरे दुखा सारे, हरामखोर, मेहर गुलाम सारे, तोहार सारे मेहरारू खड़े हुए दुआरे रहे तो पूरी दुनिया देखी सारे, तब तोका संतोष है। एक तो फ्रिज खातिर सारे नौटंकी मचाया है। नाही बाबू, हमार सारी हमका सहेजी सी, जीजा, एका कुछ संभाल के रखे के कलर ना उड़े पावे, बाहर खड़ी कर देबे और फ्रिज हमार, तो एका कलर उड़ जाई, हम कुछ नहीं जाए। हाथ हटाओ हमरे फ्रिज पर से। देखा, देखा है बाबू, एका देखा सारे का। अबे तक तो मेहरे गुलाम रहन है। ई सार सारी का देखा, इतना बढ़िया मानत है। अरे तो ससुर ससुरारी संवारे के लिए तो लाया है। पूरा सारे हुआँ क मनई भगवान मान ले है, जौन बात कही है तौन सारे लक्ष्मण रेखा एकदम समझ हुआ। सारी सरहद के कहाँ मनबा सारे तू? नाही बाबू, राम लक्ष्मण रेखा वाली बात नहीं ना, हमका हमार सामान जौन मिला है, हमार वही रख द्या, नहीं ठीक ना खाई, दोनों जन बता दी एकदम सही से। का ठीक ना खाई सारे? बाप से जबान लड़उबे, देखा सारे तू नान्हन के हरामी यहाँ सारे। हराम रे हाथ फ्रिज पे से। अरे तो सारे वहीं कहूँ कहाँ ना तोहरे फ्रिज वहीं दोनों में सही कर दे सारे मार मार भाई। बाबू चाहे जौन होए, हमार फ्रिज कतौ ना जाइए, बैठी खड़ी हुई बस, खत्म। बाबू, एक देख सारे का। तो छोड़ रे फ्रिज, हरे हियाँ तो सुन तो हमार तो बताई। हाँ, बताओ बाबू, का भा? तो ते मिस्त्री बुला के लेके आओ, आपन फ्रिज बनवाओ, जौन होई पैसा हम तुरंत देत है ओका। हाँ, ठीक है। बाबू, तू मिस्त्री बुलावे के ठीक कहा था, लेकिन 7-8 साल होके होई गया है, इतनी पुरान फ्रिज होई गया है, हमारे ना बने तो का करबे? बने चाहे ना बने बाबू, लेकिन हमार फ्रिज कतौ जाई ना, बात खत्म। अरे तू टेंशन ना ले, तो जा अपन सही सलामत मिस्त्री बुला के लेके आओ, कौनो ठीक ठाक बनावे ओका। और एका सारे के ई सार या तो फ्रिज हियाँ बाहरे निकली, या तो अपन सब सामान लेके ई ससुरारी जाए सार, और वहीं रही, अपन सार सरहद देखे सार। हाँ ठीक है बाबू, हम तो जाबे करब, हम तो जाते ही। अरे हे, बस खड़ा सारे। हाँ। कहाँ के घसाई ले गया सारे? वो हम अपने कमरे में लगाओ। हाँ, कमरा में नहीं, एका सारे ले चल बाहरे लगाओ, और नहीं तो एका लई सारे तो अपन ससुरारी भाग। हाँ, तू नहीं कहे में रहा, हमार फ्रिज धुआं लगवा जाए, एकदम घमा जाए, कलर उड़ जाए ओकर। तो सारे एका बाहरे लगवे नहीं। नहीं बाबू, हमार फ्रिज हाँ, तो एका सारे ले, ले सारे, एका ले, ले चल। ते सारे एका पूरा फ्रिज दीदी अपन ले भाग। उठा सारे। काम कैसे उठाओ? हमसे अकेले उठा। उठा सारे, नहीं लाठी उठा ले भाई, तो कमाओ सारे, दोना के लिए हुई थी। सारे के। हमसे अकेले ना उठी बाबू। हाँ, तो ते सारे जैसे उठा, ले के सारे हरामखोर। हट, हट, सारे नहीं तो का तोड़ डगवा दे, फ्रिज ये अब मार मार का लाठी भूसा हो गई। बाबू, हमसे अकेले नहीं उठत जाए, हमारे हाँ, डगवा दे, हम बाहर ना रखो, अपन एक संझा भर में जुगाड़ करके सारे इकट्ठा ही निकाल, अब वो तो हम निकल जाए। एक सब लोग साथे निकल सारे। एक संझा भर में हमका दिखाई नहीं है। हाँ, हाँ, हम अपन लेके चला जाब ना रात को रे। तू सारे हियाँ गुजारा नहीं पाई। तू चल ले निकल जा, भाग सारे। हाँ भैया लोग, ये वीडियो कैसे लाग? अगर ठीक ठाक लाग हो तो लाइक करा भैया, और शेयर कर जावा करा ज्यादा से ज्यादा, और चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर लिया करा भैया।